ये कलयुग के देवी का मुहवा में लेबी। मालिक, मालिक, बस, ई का कहता मालिक, मुहवा में लेबी? अबे प्रसाद का बात कर रहे, प्रसाद का। अच्छा, अच्छा, कंटिन्यू, कंटिन्यू। जब मुहवा में लेबी बड़ा सुख देबी। ओठवा तोहर जैसे भोर के ललाई, गलिया तोहर जैसे बड़ी बार। हाँ? केहू आई गो मालिक, केहू आई गो। अरे, ओम मंगल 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 मंगल। हाँ, तो समस्या समाधान कंपनी में आपका स्वागत है, प्लीज सिट डाउन। जी, धन्यवाद। हाँ, तो आपकी क्या समस्या है, बताइए। हमार खड़ा ना होता है। का नहीं खड़ा होता, का नहीं खड़ा होता? बाल ना खड़ा होता है। ओ, अच्छा। वैसे आप सब का सोचे? हम तो कुछ और ही सोचत रहे। मालिक, मालिक, हम और सोचत रहे। हाँ, आप जिन सोचा। अरे डॉक्टर! हाँ सर। अरे यार, इनकर देखा, इनकर खड़ा ना होता। यस सर, तुरंत। अरे कंपनी पाउडर। अरे भोसड़ी के, कम से कम नमवा ढंग से ले लेवा करा। क्यों रे? का हुआ है? जाके डाल दो। अबे साले, क्या करता है रे? तू इनका हिला जाता? क्यों रे? ए साले, दवाई क्या है? अरे डॉक्टर साहब, हम तो कहीं वो डाले कहा था। तू सारे सुधार मारा, तोरे लगन लग गई है। देखा डॉक्टर साहब, इनकर चाहे जो लाभ होई, लेकिन हम आपन दवाई न करवाए बस। काहे भैया? हमार रोगा है, उन्होंने कहा, "तुम खड़ा ना करवाओ, हम जाते हैं।" अच्छा, उन्हें डाल दवाई। अरे, हम खड़ा ना करवाओ। खड़ा करा दे भैया, आवा, आवा, आवा। नहीं। केहू बा हो कंपनी में? भैया रे, भैया। मालिक, मालिक, हाँ? केहू आइ गया? अरे ससुर का हमका रखा था, जा लिया क्या जल्दी से? जाते, जाते लिए। आवा जी, आवा। आओ दादा। अरे दादाजी, समस्या समाधान कंपनी में आपका स्वागत है, प्लीज सिट डाउन। बैठ जाइए। आइए भाई। हाँ तो दादाजी, आपकी क्या समस्या है, बताइए। अरे का बताई साहेब, ई हमार बेटवा है, एकदम नालायक है, एका कौनो काम धाम नाई है। बस दिन भर रहना, खाना, पीना, सोना, हगना, मुट्ठी मारना। दादाजी, ये क्या कह रहे हैं आप? अरे साहेब, हम मूतने का बात कर रहे हैं, मूतने का। ओ, मूतने की बात कर रहे हैं आप, मूतने का। हाँ, हाँ सर, बुढ़ा जा ना, जवान लड़खड़ाए जा। हाँ, लड़खड़ा जा। अच्छा, तो दादाजी, आप हमसे का चाहते हैं, ये बताइए। बस हमरे बेटवा कतौ नौकरी लगवाई बस। बस इतनी बात? चला ठीक है, नौकरी जब हमरे कंपनी में लग गई, बस पैसे वैसे जमा कर जा। अच्छा साहब, पैसा रुको देते हैं। चलिए ठीक है, तुम्हारा काम हो जाएगा। चली साहेब। हाँ, हाँ, जाइए, जाइए, जाइए। साहेब, नाम लिया जाए? हाँ, हाँ, लिया जा, आज लिया जा, मतलब कल से 9 बजे से भेजा, नौकरी लगी नहीं है, जा। चलो ठीक है, चला। अरे ए बचवा, हाँ, कंपनिया में केहू बा? मालिक, मालिक, हाँ? लागत है कंपनी में कोनो बुढ़वा आई है क्या? अरे ससुर, बुढ़वा आवे तो का हमार मुँह ताकत है? जा लिया ये लोग का, जा। जा कहीं। दिमाग खराब कर दिया। क्या दादा? अरे दादाजी, समस्या समाधान कंपनी में तोहार स्वागत है। कहाँ तू पहले पर आए चला आया? बैठे, बैठे, बैठे। जी साहेब। अच्छा दादा, बताओ तोहार परेशानी का है? अरे बचवा, हम का बताई, हमार परेशानी यह है, कि हमार बियाह नाई होत है, हम बियाह करवइया ही। हाँ, बियाह? अरे दादा, यही उम्र में के तोसे बियाह करे? अरे बचवा, पैसा वैसा चाहे जतना लागे, बस बियाहवा करावा तू बस। लागत है बुढ़वा सार बहुत रुपये धरे का? लागत बा। मान लेवा जाए का? मान ला। मान ले? मान ला। चला ठीक है। अरे दादा, तू टेंशन जिन ला, एकदम कंटासा माल से बियाह होए तो। सही में बचवा, सही में? अरे हाँ दादा, समनवा तोहार खड़ा कइ देब। I mean, समनवा अगर तोरे खड़ी कइ देब ना, तो तोहार चुई जाए। काव कहे बचवा, काव कहे? अरे दादा, मुड़वा पसीनवा, मुड़वा पसीनवा। हाँ, हाँ, मुड़वा पसीनवा। अच्छा बचवा, अच्छा। हाँ, वैसे जवन तू सोचा है ना, वो वैसे कर। काव कहे बचवा? अरे कुछ ना दादा, कुछ ना, तू बियाह की तैयारी कर एकदम ऐसे जा, बियाह की तैयारी कर, एकदम कंडासा माल से बियाह तोहार करावत है। अच्छा बचवा, तब हम जाते हैं, बियाहे मिलब, हाँ। कहो मालिक। हाँ? मान तो लानी बोरे मुंह बनाई के लौड़ी कहाँ पर की करे? अरे ससुर, उ लौड़वा कौने दिने काम में आए? कौन मालिक? अरे एकरे पहिले जवन आए रहा। उ का करे? अरे ससुर, उहे तो कुल कमवा ही करे। उ कौन काम करे मालिक? अरे ससुर, उहे तो कुल काम करे, जैसे बिहान सवेरे 9 बजे उ आवे ने, हाँ। ओका शादी के जोड़ा में तैयार कइके, हाँ। जैसे बुढ़वा आवे, हाँ। वैसे दोनों जने के बियाह कराए जा। हाँ। बियाह कराए के बाद पैसे कुल लूट लेवा जाए, हाँ। अमीर आदमी बना जाए। ठीक? ठीक है। आज के समय समाप्त होता है, ड्यूटी पे कल आया, 9 बजे पहले आ जाए, जाइए, वो 9 बजे जब आवे ने, तुरंते काम शुरू हो जाए, जा। ठीक है। छुट्टी है, छुट्टी है। हाँ, जा। बाबा। अरे कवन है रे, जवन हमरे ले दे में डंडा खड़ा करते? आ? ए बाबा, हमही नहीं, हुआँ काव देखता, हुआँ केहू ना आइल। का जाने, ऐसे करबो, हमरे भरल जवानी में धोखा दे दिया। हे बाबा, हम रानी ओनी ना होई, हम लौंडा ही लौंडा। धोखा, धोखा, वो हमरे साथ है धोखा। लेकिन कौनो बात ना है, हम अपन पैसा व्यर्थ ना जाए दे। इतना पैसा खर्चा करे ही त सुहाग रात मनाई छोड़ा। जवन चीजिया रानी में, वही चीजिया तोर जवानी में। कौनो बात ना है, आई राजा।